ओम चुम्माय नमः, ओम दुल्हा के शादी टूट जाए नमः, दुल्हन से फंस जाए नमः। हमार चप्पल, हमार चप्पल। अरे, अरे। दादा, देखो, पहले हम नाचब कस के नाचब, नगीना नाचब और लोट ढोबे पूरी जमीन में। तुम्हारे लौंडे के शादी है ना, और एकदम तहलका बोल दे हियाँ। अरे बच्चा, बच्चा, खूब नाचो, हमहू नाचब। दादा, हमहू नाचब। तुम सारे डीजे बंद कर दो। तुम सारे किराए पे लेके आओ ना, तुम डीजे बंद कर दो। दुल्हा साले अपने घर का ही हो, हम साले बराती आई, मार मार तुमको चले जाओ सारे, यहीं बता देना, हाँ। पापा मारा थी। चल अच्छा, तो शादी करवाई थी, चल। ए दादा, रुको, रुको, रुको। देखो दादा, पहले हम नाचब देसी महुआ पी के और 70 बारी, ठीक है? पैसा खर्चा कीना है। और जब तक हम लोट न लेबे, तब तक हम तुमका सबका शादी ब्याह न कर देब, ठीक है? चलो आओ, तुम हूँ नाचो। नाचो। अरे समधी जी, तुमहू थोड़ा समझदारी से काम लिया करो। अरे शुभ मुहूर्त निकला जा रहा, पंडित मार चरचराए रहा, तुम्हारो जवानी चर्रा रही, बीच में उफर रही हो यूं। आओ कुछ आगे काम कर, चलो, बढ़ावा जाए। हाँ, सही कहा, आओ, चलो। आओ, आओ फिर आगे कार्यक्रम बढ़ावा जाए, शुभ मुहूर्त निकला जा रहा। और वह घुड़मुहा कहाँ? वही के बिना तो मतलब शादी ना होई घुड़मुहा के। घुड़मुहा का लेते आओ, वही। उनको लाई थे। चल, चल शादी करे को। और तो बहुत बेइज्जती करे, चल बाद में नाच लिए, चल। अरे यार। चल। अरे भैया, भैया, मतलब एक चीज तो यार बहुत गलत होइगा भैया। का? जानो का भा? यार पंडित पूरी व्यवस्था तैयारी करके बैठ गया और फिर उसके बाद कहिस यार हमका तिलको में जाए का है, तिलक में चला गया, कब से फोन लगा रहे ना, आवते नहीं ना। हे अगुआ, पंडित को बुला के ला जल्दी। अरे रुको, हम बुला के लाई थे। हाँ, पंडित की व्यवस्था कर दो भैया बस। चल। ये का सारे घुड़मुहा के देखो। का रे अगुआ, ये का पहन के चले आए तो? हाँ, कहा पप्पा, हगुआ। ये बेवड़ा वही है ना जो लोटत रहा महुआ के दारू पी। हाँ, लागत तो वैसे नहीं चेहरा। ये अगुआ रहा, पंडित का बुलाया रहा, गा रहा कि खुद पंडित बन के चला? यार, वो पंडितवा एक जने की जिंदगी बर्बाद करावे गवा रहा है, और तो सारे से कहा चलो, तो बताए सार 2 घंटा लागी। तो हम कहा यार, हम ठिकान ना, फिर हम के सारे कपड़ा टांगा रहा, पहन के खुदे पेल जाओ पंडित बन के। चलो अच्छा, आओ बैठो, आओ बैठो। आज तो शादी करा के रहा था हम। आओ बिटिया। अरे चलती नहीं ना घोड़ी, जब बताए रहन तो। बिटिया अब होई सही, अब या घुड़मुहा के साथ तोर जिंदगी कटी बिटिया, यही घुड़मुहा तोर जिंदगी पार करी बिटिया। ए भैया, ये दुल्हन कहाँ पे बैठाओ? बैठाओ यहाँ, शादी ब्याह कराओ, कैसे बैठा के, दुल्हा के कैसे बैठाओ? जा बच्ची, वही कहीं जाके बैठो। अरे जाती नहीं ना घुड़मुही, तोर साथ शादी करा रहे ये घुड़मुहा के सारे का। और लबर लबर कर रहा है। उठ, चल। तू जा, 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 जा। अरे घोड़ी, तोहका बतावा जा रहा है इतनी देर से। खौराहा कुकुर तो छोड़, उठ रे, उठ, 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 घोड़ी तो शादी कर। ये कैसे बैठाओ? ये कैसे बैठाओ? जा। चल रे घुड़मुहा, तू जा, उधर बैठ जा। जा। तोका शादी करे के नहीं घुड़मुहा, बहन भगा दे हियाँ से। खर खवाए के पैदा करे रहे यार, के खुद खुद काटत है का? ये बचपने से यही तरह है। क्यों रे? धोती पकड़ के ऐसे रहा, बताओ, ये सारे के पंडित जी हैं। यार पागल है यार। ओम चुम्माय नमः, ओम सब स्वाहा हो जाए नमः, दुल्हा के शादी टूट जाए नमः, क्यों रे? जाए नमः, कोई निकल काम नमः, कोई नहीं बच जाए नमः। स्वाहा। चल, चल, बैठ। बैठे थे, तो शादी करा दें ऊपर से। अरे, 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 बैठ, बैठ, बैठ। चप्पल, चप्पल ला, चप्पल, चप्पल ला, चप्पल ला भाई, चप्पल, चप्पल ला भाई, चप्पल। दे, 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 चप्पल दे, चप्पल दे। ले, ले, चप्पल ले, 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 बैठ, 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 ले, बैठ, बैठ। कौन चप्पल ले, चल। तो ले, ले, मंगलसूत्र पहना तो बताई। कहाँ का मंगलसूत्र भैया? ये वाला नहीं, रुक जाओ। ये वाला बढ़िया। ये टाइम पहना। पहना साले जल्दी से। हे पप्पा, तुम पहना दियो। साले, शादी तोर होत है, मंगलसूत्र हम पहिनउबा, आय? ये की शादी कराया है कि सार घुड़मुहा तुम्हारे ने शादी कराया रहा? ये सार पहिलाने रहत जब देखो। खैर, हमारे बिटिया के जीवन सत्यानाशा है। नहीं भैया, सत्यानाश थोड़ी है। पहना जल्दी साले तू। पहना तो नहीं न लियो। खड़े हो। खड़े हो तुम, खड़े हो, खड़े हो। चलो, शादी ब्याह हो गया तो आशीर्वाद जल्दी लो। और फटाफट भागो में से, सुहागरात वाला इंतजाम करो, चलो, चलो, चलो। अरे घुड़मुहा, आशीर्वाद ले ले। अरे सीधे से पैर पर रे। चले, चलो, मेरे घर। जाओ घुड़मुही, चले जाओ। गाय हस बिटिया रही हमार, बताओ घुड़मुही। गाय हस रही? अरे गाय हस कौन बिटिया हो? हम हो भाई शादी ब्याह करा दे, हम जाए, जाए। तुम अपन देखो, निपटो। चलो खैर, कोई बात नहीं, घुड़मुही चले गए। चुप, चुप, विदाई नहीं क्यों होती तो? चुप। अरे घुड़मुहिया, चले जा, घोड़ा घरा बात कर घुड़मुहिया, चले जा। अरे जा घुड़मुहिया। बप्पा, गाड़ी निकाल जल्दी से। हाँ, रुक जा, चलो। घुड़मुही। बैठो, बैठो, जल्दी बैठो। चलो। अरे घुड़मुही, चले जा बिटिया, अब काहे लौटिया है? तोर पीछे इतना पैसा बर्बाद कीना, चले जा बिटिया। अरे जा रे घुड़मुही। चलो यार, भाग गए। अरे वाह, आवत है, बैठ जल्दी। हाँ, घुड़मुही आवत है। हाँ, चल।